देखिए, इन लोग यहीं बैठा है यार, कुछ काम धंधा करेन कि नहीं करेन। भाई, राम राम। राम राम, राम राम। और ठेकेदार? बढ़िया है। कहत ही जौन है, ई सब कमवन जल्दी जल्दी करवावा जाने। हाँ। हाँ, एह बरे कौड़ियार से कुरेसा दवाई रोड का जौन है, गवर्नमेंट बहुत जल्दी ओकर काम, पूरे काम का सफाई मांगे है। अच्छा, अच्छा। हाँ, तो ई वाला काम पहले क्लियर करवावा, ओकरे बाद जौन है ना, ई खिदिरपुर से जौन ग्राम सभा ककरम गई है रोड, हाँ। इही वाला काम करवावे का है। अच्छा। हाँ, तो इनहन काम जल्दी जल्दी निपटवावा, हम तनिक जात ही अंतया। अच्छा। हाँ, और एका तनिक विशेष ध्यान दे कि जितना जल्दी से जल्दी हो सके काम करवा, नहीं पैसा सब फंस जाए। ठेकेदार, अगर देख लिया जौन है बैंकवा में अगर आए होई पेमेंटिया ना, तो लड़के के फीस वूस जमा करे के है। नहीं, नहीं, आज सब जने के पैसा शाम के हम बांट देब, जाने, जाते हैं वहीं पैसा निकलवा के आई थी, सब जने के पैसा बांट देब। हाँ। ठीक? हाँ। चली फिर? हाँ, चला। चला। अच्छा, राम राम। भैया जय राम। ठेकेदार बहुत कमीना है। अपने लोग के देखा, खादी के समय में पैसा नहीं देहेस न। कहाँ देहेस? और जो बीमारी रही है, जौन है, तब पैसा मांगा गया रहा, तबो नहीं देहेस। नहीं देहेस। नहीं देहेस ने? नहीं। अब जात है कमीना राम बैंक में निकरवावे पैसा, हैं? ऐसा करा कि टिल्लू सिंह जौन बदमाश है ना, वही के जौन है, दे दिन जाए ठीका बात करके। हाँ। आधा पैसा वो ले, और आधा अपना लोग के दे, तीनों जने बांट लीन जाए। हाँ? हाँ। और हमहू तोहू पैसा के गंभीर हो जाए, दूसर धंधा दे कीन जाए का, सब दिन लेबराने कीन जाए का यार? हाँ, सही है। ठीक है ना? तो चला ठीक है, अब चला टिल्लू सिंह से मिला जाए। हाँ? चला ठीक है। टिल्लू सिंह के लगे तो अब बचई राम के आज इनका पता लाग जाए आटा दाल के भाव। समय पर पैसा पइहीं सरकार देत है, तब ओका लइ जाए के आपन घर दुआर लड़का बालक पढ़ावे में पैसा लगइहीं। हमरे लोग के जना लड़का ही बाला नहीं ने। सरदार जी, सरदार जी, कोई आ रहा है, कोई आ रहा है। मार दे। कौन हो? अरे टिल्लू सिंह, पहचान नहीं रहे? अरे हम नहीं पहचानते। अरे हम चलो इधर आओ। कौन है? तुम्हारे क्लास फेलो प्रेमी जी हैं। अच्छा, अच्छा, प्रेमी जी। बरैला वाले। अरे कैसे आना हुआ? आओ, आओ, आओ। हाँ। यार भूल जाते हो। अरे भाई देखिए, जंगल है यहाँ, साला कोई भी आ जाए तो हमारा दुश्मन है। बैठो, कैसे आना हुआ? अब आना हुआ, बहुत जरूरत से आए हैं आपके पास और बहुत उम्मीद लगा के आए हैं। बताइए। एक वो लखरैया के जो बनवारी ठेकेदार है ना, जानते हो, पीडब्ल्यूडी में ठेका लेता है। हाँ, जानते हैं। अरे वो हम लोगों से कई रोड पे काम करा लिया, पैसा नहीं दिया। अब पैसा नहीं दिया। अच्छा। हाँ। और आज पेमेंट के लिए गया है। अच्छा। मैं सोच रहा हूँ कि हम तीनों लोग का और जो लेबर हैं दूर के, पैसा उससे जो है आप लोगों से छिनवा लें। क्या कह रहा है पैसा देने के लिए? मान लीजिए मेहनत करते हो आप लोग, अरे क्या सरदार जी, उसकी कई शिकायतें आ चुकी। हाँ, उसके बारे में तो काफी सुन लिया है, तो बताइए क्या हमसे क्या चाहते हो आप लोग? हम ये चाह रहे हैं कि वो जो आज पेमेंट के लिए गया है, बैंक से जब वापस आए हम उसके पूरी लोकेशन देंगे और उसका पैसा छीन लो, आधा हमें दे देना, आधा तुम ले लेना। चलो ठीक है, ऐसा है अपना नंबर आप दे दो, इसलिए कि नंबर दे दोगे तो लोकेशन उसकी मिलती रहेगी। गिरवा देंगे हम लोग। हाँ, बहुत अच्छी खबर दिए हो, काफी देर से हम लोग भी बहुत चालाक और तेज तर्राक आदमी है। अरे उसका टेंशन आप मत लो। बहुत होशियारी से काम लेना है। हाँ। उसका टेंशन ना लो, हम लोग का यही रात दिन काम है। हाँ, और ठेकेदार भी वही कमीना वाला तो काम करता है, वो भी 420 से तो ज्यादा होता है, तो बहुत दिमाग से काम लेना। नहीं, नहीं, ठीक है। भागने न पाए। तो वो नहीं भागेगा, आप बेफिक्र रहो। अब भागेगा तो तुरंत पाँव में गोली मार देना पैर में। अरे, ये सब कौने दिन भर है यार? हाँ। हाँ, ये सब पहले। हाँ, ठीक है, प्रेमी जी, जो ना है। और थोड़ा सा बहुत सही ढंग से काम करना कि पुलिस के गिरफ्त में न आना, क्योंकि सरकार योगी की है। सही ढंग से तो इतना करेंगे कि वो साला समझ नहीं पाएगा कब में क्या हुआ मेरे साथ। और नहीं तो योगी न जान पाएगा वो। नहीं तो पता लगा कि 4 आना के लिए हम लोग परेशान हैं, 1 रुपया घुस जाएगा अगर फंस जाएंगे तो। अरे इतना अगर हम सोचेंगे प्रेमी जी तो कैसे डकैती करेंगे? मानते हैं भाई, आप ऐसे सोसाइटी से हो, लेकिन हम लोग तो रात दिन, हम लोग का तो यही काम हो गया। करते हैं। ठीक है, आप लोग बेफिक्र रहो जो है। और हाँ, साला उसकी तीन चार बार हमने शिकायत सुन लिया, नंबर आप दे दीजिए। चलो, नंबर हमारा नोट कीजिए। लो, नंबर नोट कर लो भाई। हमारे भाई प्रेमी जी का, हमारे भाई काफी पुराने साथी हैं। बोलिए। 7522। 7522। 8691। 91। अब उसका समय आ ही गया है, ठेकेदार के साले को चार बार, चौथी बार। चलो, आज उसको हम देखते हैं साले को। ठीक है प्रेमी जी, आप जाओ बेफिक्र होके। इसको साले देखता हूँ। अब उसका जो है, अब उनका समय आ गया है। चले सरदार जी। ठीक, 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 जाओ, जाओ। हेलो। हाँ, हेलो। टिल्लू सिंह, हम प्रेमी जी बोल रहे हैं। अच्छा, अच्छा, हाँ प्रेमी जी, बताइए लोकेश। अरे, वो जो बनवारी ठेकेदार की हमसे आपसे बात हुई थी ना? हाँ, हाँ। वो आ रहा है, लाल गाड़ी से है, पीला शर्ट पहने हुए है। अच्छा, अच्छा, तो और ज़्यादा से ज़्यादा आपके पास जो है 5 मिनट के अंदर आ जाएगा, ठीक है? ठीक, ठीक, ठीक है, तो हम रास्ते पे हैं, हाँ। और वही जो आए है ओठगी से नारे पार चौराहा पे रोड मिला है, उसी रोड से वो आ रहा है, ठीक है? ठीक, ठीक, ठीक। साले नहीं। दाई, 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 पकड़ो, दाई। अरे, तू लोग जानत हा कि हाथ केकरे ऊपर डालत हा? साले, अभी मारेंगे तुमको। साले नहीं। मार देंगे गोली। चूतिया से ना रखा है? तोसे ही रुका रहा है तो सुन नहीं रहा है। सुन नहीं है। कहाँ के लड़ाऊ है बे? कहाँ है तू? कहाँ घर है? हाँ? ऐसा है ना? हाँ। अब लइ लेहे हैं। हाँ। मार के फिसला गया। गाड़ी पकड़, निकल ले सीधा, जा। हमार सरकार उसे सांस ले है। गाड़ ले है। अपने सांस ले, पूरा खानदान तो आराम करवाई। अंडा बच्चा सब। जा। चल। जा, निकल जल्दी, निकल। चल। नहीं, मार निकल जल्दी, फिसला गया। भाग, भाग। साला, कर रहा है। साले नहीं लोग। चल, चल, भाई। हाँ, मक्कू। ऐसा छोटा काम करे, तावा न गरमाई सरदार जी। बात तो सही कहत हा यार, कुछ मक्कू। उपाय सोचा सरदार जी। कौनो यार अधिकारी के जौन है लड़का उड़का किडनैप किया जाए। एक अधिकारी तो हैं सरदार जी। तोरे निगाह में कौनो रिटायर उटायर रहे, जैसे इकट्ठा पैसा पावे। एक अधिकारी हैं, 80 लाख रिटायर पे पाए हैं सरदार जी। अच्छा, अच्छा, जानकारी है? हाँ, हाँ। तो यार, वो पता करा, ओके लड़का के जौन है, अपन आदमी लगाए दो, कहाँ है, कहाँ नहीं, लोकेशन लेके तो वही किडनैप कर लिया जाए। ठीक है, ठीक है सरदार जी। कम से कम 20 लाख रुपया से कम नहीं मांगा जाए। हाँ सरदार जी, एकरे खाले यह जिंदगी कीन जाएगा। नहीं, नहीं, सही कह रहे हो। चलो, ठीक है। चलो, चलो। हाँ। ठीक है। ठीक। धान देखे आई हैं, सरदार जी से बताई देई कि आई हैं धान के खेते में, एक हाथी की जरूरी है। चलिए सरदार जी से बताई देई। सरदार जी। हाँ मक्कू। खबर तो पूरी मिल गई है। अधिकारी के लड़कवा का। हाँ, हाँ। धान देखे गा हैं। अपने खेत में? हाँ, धान देखे लौटे लागे, हाँ। तबे काम हो जाए। यही मौका है, तो चलो, चलो। किडनैप कर लेते हैं। चलो, चलो, चलो। फूट गया है, का दोबारा डलवाई गया? फूट गया है, का दोबारा डाला? बार बार का खाले डलवाई? चलो, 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 चलो। ले चलो, ले चलो। ले चलो। सरदार जी, काहे बरे हमका पकड़े यहाँ छोड़ अरे, दें? चुप रहिए, नहीं मार देंगे गोली। ऐसे पेड़ में बांधो मक्कू। हाँ। पेड़ में बांध दो। बांध दो। बांध, बांध दो पेड़ में। पकड़ो, बांधो। कस के बांधो, कस के। छोड़ दें सरदार जी। चल, अपने बाप का नंबर बताओ। 998424485। सही बताओ। साले के मक्कू, साला मजाक कर रहा है। गलत नंबर बता रहे हो। अरे, 9956263699। ठीक, ठीक, लगाओ सरदार जी। चलो, पकड़ो तो मक्कू भाई, लगाते हैं फोन। हेलो। हेलो। हाँ। हाँ, अवधजीत पटेल बोल रहे हो? हाँ जी। सुनो ध्यान से मेरी बात, तुम्हारे लौंडे को किडनैप कर दिया है, मुझे 20 लाख फिरौती चाहिए आधा एक घंटे के अंदर, समझे? क्या हमारे लड़के की आप किडनैप किए हैं? हाँ, हाँ, उसको अगवा कर लिया है हमने। और 20 लाख चाहिए, किसी को खबर मत देना ना, अगर जान की सलामती चाहते हो तब अपने लड़के की, समझे? किस जगह पे यानी? हाँ, जगह भी बता दे रहे हैं। हाँ। वो जो भीटा है, भीटा के दाहिने तरफ जो रोड गई है ना, कच्चा रास्ता, हाँ। उसी से ज्यादा से ज्यादा 150 मीटर आगे आओगे और बैग रख के चले जाओगे। अरे छोड़ दीजिए, बहुत गरीब आदमी है, हमारे इकलौता ही लड़का है। सिर्फ 1 घंटे के अंदर मैं देख रहा हूँ, उसके बाद फिर आप जानो, आपका काम जाने भाई। अब 20 लाख रुपया हम कहाँ से जुगाड़ करी? और पैसा जौन पाए रहे बैंक में जौन है रख दीन, 10 लाख आए। अब चली अगली बगली से लेके करी, इसकी समय बहुत कम दिहे यहाँ के, 1 घंटे के अंदर पहुँचावा। अरे बाप रे, बहुत गजब हो गया। अरे राम हो, का करी, का न करी। हेलो। हेलो। कौन? सर जी, हम बोल रहे हैं अवधजीत पटेल, बरेला पर से। अच्छा, अच्छा, बरेला पर से। हाँ जी सर, हमारे वो लड़के के जो है किडनैप कर लिए हैं बदमाश लोग। आप तत्काल तैयबपुर वाले रोड पे जो है उसके नीचे मिलना है, भीटा के नीचे। किडनैपर कहाँ किडनैप किए हैं आपके लड़का को? वही तैयबपुर वाले मार्ग पे एक भीटा है, भीटा के नीचे जो है किडनैप करके उसको रखे हैं, ठीक है? ठीक, ठीक, मैं पहुँच रहा हूँ। तत्काल पहुँचिए आप। मैं पहुँच रहा हूँ, पहुँच रहा हूँ। और जो है वहाँ फिर से, फिर से। कौन भाई? हवलदार। हाँ सर। किडनैपर वहाँ किडनैप कर लिए हैं एक आदमी को। हाँ। तत्काल वहाँ चलना है। चलो, ठीक है। तुरंत देखना है वहाँ का कैसे। ठीक है सर। हाँ। आओ, चलते हैं। चलो, उनको मार दो, तुरंत उनको पकड़ना है, यानी खड़े रहो। सरदार जी। हाँ। अरे, हम तनिक 2 मिनट के लिए जा रहे हैं, आ रहे हैं। जाइए, जाओ, जाओ। जल्दी, जल्दी आओ, जल्दी। ठीक है। हाँ, बक्कू। हम तनिक एक नंबर जा रहे हैं। हाँ। आ रहे हैं 10 मिनट बाद। अरे, तो जल्दी करो यार, एक नंबर कभी कभी किया करो, इसलिए कि अपना काम दुइ नंबर का है। ठीक है, ठीक है, सरदार जी। खड़े रहो सीधे। अरे बाप रे, कहाँ सरदार जी? हाँ, लाओ पैसा। हाँ, पैसा लाए हैं। किस जमाने की दुश्मनी तुमने आज अदा किया है हम लोगों से। ठीक। अरे, दुश्मनी वाली कौन बात है? नहीं, नहीं, हमारे लड़के को, पकड़ो, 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 भाग न पाए। अरे, नहीं, साले। पकड़ो, भोसड़ी वाले भाग न पाए। क्यों बे, किडनैपिंग करता है? अरे सर, सर, सर ji, please, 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 sir ji. पकड़ो, अथवा पकड़ो, अथवा पकड़ो, पकड़ो इसको, ले चलो थाने ले चलो। चलो बैठाओ। साले को भी अभी हड्डी पसलियाँ करते हैं साले का। बैठाओ। किडनैपिंग करता है साला आम जनता को। बैठो गाड़ी पे। बतावा साहेब, मोदी योगी की सरकार इतनी चुस्त है, अरे सरकार छोड़ दे जी। साले सरकार जानते हो इतना सख्त हुई, हाँ। ऐसे ठोंक दूंगा साले, इनकाउंटर कर दूंगा। चलिए सर, सर कुछ पैसा ले लें, छोड़ दें। ये पैसों वाली बात नहीं है, सरकार बहुत अल्ट्रा चल रही। साले हमारी ड्यूटी खाओगे पैसा देके? साहब, छोड़ दें। नहीं, चलो थाने चलो, चलो। बैठो, बैठो। चलो, चलो, तुमको थाने ले चलते हैं, अभी हड्डी पसलियाँ करते हैं तुम्हारी ना, तब तुम्हारे समझ में आएगा। चलो हवलदार। हाँ। इसका हथियार लिए हो ना? हाँ। चलो, इसको ले चलो थाने, इसको हड्डी पसली से एक करो मार के। हाँ। और एक भाग गया है ना, दो थे। दो थे सर। चलो, अभी उगलेगा वहीं, थाने पे उगलेगा। वो सर, वो उधर गया। अरे चलो, अभी सब बताओगे, क्यों परेशान हो?